बाबा हो। हाँ। ये हम बहुत जन का देखन कि जब प्रधानी लड़त हन, उनके आगे पीछे आदमी लाग रहा। और सरवा हम लड़ी तो कौनो सारे मिलते नहीं हम में से। हाँ, हाँ। मिले ही नहीं आवत है। हाँ, ना। ये का है बाबा, कौन बात है? ये काहे नहीं, जब रखो, मिलेबो तब मिलिहैं। कौनो मिले ही नहीं आवत है सारे हो। मिलाओ। यहाँ आओ, जनका देखे तो आगे पीछे लाग रहा था। नहीं तो लाग रहे हैं, तोहरो जब लेके चलबो तो जनका तू काहे नहीं चलबो? ऐसन तो नहीं कौनो और लड़त है बाबा। और कौन लड़त है? अब अक्सु सुन मिले तो भैया 3 महीने तैयार। यही देखी हम, अगर मिले तो पैसा वैसा देके बैठाई दी हो, हमसे मिले ही नहीं आवत तो हम ही मिल ली। हाँ, हाँ। ठीक है, जाइए और का मिल ली। अरे बड़कना, अरे प्रधान जब से देख हम प्रधानी तोरे भरोसे लड़ित है। हाँ? और गांव वालेन का तेही दोनों मिलक सेट करे का है। प्रधान जी बताए तो है, तोरे चक्कर में चाहे अपन पूरा जमीन बेच के। अरे नाही रे, लोग का पैसा। पैसा हमरे है, बस ते गांव वालेन का सेट कर। चिंता ना ले। दोनों मिला दौड़ दौड़ के गांव वालेन का समझा। लेकिन प्रधान जी, हाँ। आधा हिस्सेदारी हमरो चले के चाहिए, जैसे तू जीते हो। अरे तो जीतब बे, आज समझ ले तेही प्रधान ही। हाँ? अरे साइन होई। ते घबराओ ना प्रधान जी, कोनो काम होई, तालाब के, खेत के, कोनो मैटर होई, बताए, तुरंत हल कराई। ठीक, ठीक, प्रधान जी से अंगूठा सिग्नेचर होई के तुरंत भाई। हाँ। बस, बस, बस। अब की जिताए के हम दम अरे, ते टेंशन ना ले। जिताए के दम ले। बहुत खूंखार अब की भाषण भी बोले के। अरे। गाँव वाले खुश हो जाए। ठीक प्रधान जी। बस, बस। हाँ। अब यही से कट के ले आ जाए हम लोग। हाँ, बिल्कुल। हम ही मिल ले बाबू, का करी, कौनो मिले ही नहीं आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। का बबलू भैया, तबीयत खराब है का हो? नाही, कुल खुशी में दबावत है, प्रधानी खड़ा होइ गए हैं लड़े कत्ती। और तू वहाँ कहाँ बैठा तो प्रधान जी यहाँ बैठा। प्रधानी खड़ा। हाँ यार, कुल कहीं खड़ा होइ जाओ, लड़ लियो। अब की प्रधानी में जीते के भाई, जीते के। लड़ लियो। हमारा नेता कैसा हो? बबलू भैया जैसा हो। यो, देखो, ऐसा ऐसा कुल नारा फिट करे है। पहले ही बताओ। हाँ, प्रधान जी, बताओ। एक घर में दो दो प्रधानी। ई का प्रधान? अरे, हमहूँ लड़ी थे, तहूँ लड़त थे। हम इन सब ना लड़बे। अरे, प्रधान काहे न लड़िए भाई, प्रधानी काहे न लड़िए? अभी लड़के हुए कुल कहीं प्रधानी न लड़िए भाई। तो इनको चढ़ाए हो का? हम का करे चढ़ाए हैं प्रधान जी, खुद लड़ रहे हैं। बैठ जाओ यार। अरे प्रधान जी, अब तोहार बात कट जाई। हाँ, तो ले ले पैसा वैसा यार। तुमसे बढ़ के कोनो चीज ना है। और तू ना लड़ो। अरे हम ना लड़ब प्रधान जी। 1 लाख है। अरे चलो प्रधान जी खड़ा रहन, इन लड़कन के मुंह देख लेओ। नहीं, बैठ जा भैया, नहीं, मगर इन लड़कन के साथ दे दिहो। हाँ, देखो, हमार बहुत साथ दी। लड़कन के साथ हाँ। अरे प्रधान जी, चलो गउवाँ में बताई दी। चलो भैया, चलो। कि हमार प्रधान जी अब की खड़ा हुई हैं। ठीक है भैया, ठीक। ई सारे देखो हो। कब हो यार? ये तो बदल गए। काम ना करो यार। का? तू ही खड़ा हो। समझ रहे हो? सोची तो यार हमहूँ, अगर ओका 1 लाख रुपया दीत है, तो कम से कम तुम्हें 50-60 हजार तो तुम्हें मिल जाई। आराम से 50-60 हजार रुपया। और बबलुओ भाई तो हमारे ही सहारा लड़त रहे। बस, बस। हैं? खड़ा हो जाओ, कोनो दिक्कत नहीं। सही बताओ? हाँ, हाँ। खड़ा हो जी? बिल्कुल। तो ठीक है। ठीक। जाए तो टिकट लेके आए तो खड़ा होते। अब प्रधान से बताए दी कि हम जाए तो खड़ा हो। ठीक, ठीक, चल। तब काका, प्रधानी का पोजीशन है? ठीक है, ठाक है। तैयार है? हाँ, तैयार है, खड़ा हो। तो खड़ा तो है ना? बस ठीक है, जीतबो। हाँ, तो ठीक। देख, प्रधानी तो हम खड़ा हो गए, टिकट तोरे कहे तो ले आए, ठीक है? और वह जे प्रधान जी बैठा है, हम जइबे नहीं, हम तनी भौआइबे, ठीक है? अब ते जा लंबी लंबी फेंक कि बड़कना भी प्रधानी खड़ा हो गए, तब तो पैसा दीदी, तो जनबे ना कि तो का मतलब है? ते जा, अब फेंक फेंक के आओ लंबी लंबी, ठीक है? हम यहीं खड़ा है। रोम रोम भाइयों। हे प्रधान जी, का? बड़कनौ खड़ा होइ गवा। तब का करी, हम खड़ा होइ गवा? ठीक है, तू जाने, हम जाई थे। हाँ, जाओ। हाँ। हाँ, जाई थे, बड़कनवा के बताई दी सब। लागत है गेहूं पनिया चलावे के पड़ी यार। ओ बड़कन, सुनो। का भाई, बतिया खेत प्रधान से कितना दिए कहिन बे? हैं? सुनियो यार। सुन ले हमार पहले बात। तोरे कहे पहले हम बोल दी थे कि हम टिकट के पैसा जो उन्हें का काट के अरे सुनियो पहले। तब आधा आधा तुम्हें हमार बटी, हमार तोहार। सुनो। हाँ। तो का कही थे? सुने तो पहले ये बात में धांधलेबाजी ते ना करे। अरे सुनो हम का कही थे, वो कोई पैसे से बात नहीं करी ने, कहीं ना खड़ा हो दे उन्हें। ये मेरे प्रधान बोला है? हाँ। अब तू गया बेटा, अब तू गया देख। ये का बात भाई? गया। जाए तो हम खुद प्रधान से बात करी थे, रुका रहो। का ऐसा बात भई जो प्रधानवा हमसे मना कर दी कि ओका ना बैठे देबे है? आज बबलू, अरे बबलू भाई, तुम तो हेर रहे हैं। का बात है, का हाल है भाई? ठीक। तू प्रधानी बैठे हो, तब से हम लोग का मिलत नाई हो। अरे तब अब का करी, जब लड़ही ना है तब का प्रधानी में ये झूठ है? यार बबलू भाई यार। हाँ, का? हमू प्रधानी लड़ते हैं यार। तो प्रधानो मिले यार, तो प्रधानो हम लोग के ऊपर केयरे नहीं करते, तू तो खुद मिले आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो काहे का तू उसे मिलेंगे? अरे हम प्रधानी खातिर सोचेन, हमहू बैठाई दिया। अरे तो ऊ खुद 5 लाख खाए के बैठ गवा, तुम लोग का कहाँ दे? का हो गया यार? 5 लाख खाइस है? और का बे, 5 लाख प्रधान जी खाए हैं। तो प्रधानी लड़त के है? अब तो हमहू ना जानितन कि ओका 5 लाख दिहिस के, नहीं हम डायरेक्ट वही से ना मिलतेन। एक काम करी, हम जाई तो प्रधान कह रहे, प्रधान है कहीं। चलो, चलो, हियरा जाए। चलो, ठीक, चलो।